एक तो चल रही मछरी मारे, बूढ़ा हमरे निहुरि गए, बुढ़ऊ हमरे भगत हैं, का बताई। एक तो हम हुआँ अपने खूब मछरी उछरी खात रहे, हियाँ बिन मछरी के चलत ना बाटे हमार। चुपके चुपके जात ही, अब बुढ़ऊ अभे गा बाटेन कहूँ, उनका आवत ताई हम मार के मछरी लौट आउब। का बताई, जीव मानत ना है। बुढ़ऊ अगर हमरे जान जइहें ना, हमका निपोरिन डइहें आज। देखत ह जौन जौन काटा है, चुपके चुपके जात ही, सोचत ही बुढ़ऊ हमरे आए न जाए, लेकिन बुढ़ऊ भी हमरे कहूँ गा बाटे, तब हम जाई हेदे से मार आई मछरिया उछरिया। नदिया लगे पहुँच गए, चली मछरी उछरी मार ली। हमरे घरे सब जानत हन कि हम भगतिन ही, लेकिन हम भगतिन वगतिन ना ही, हम खाई थी, लेकिन चुपके से, ये जानत वानत नहीं। ये नदिया लगे आई है, चली मार ली, नहीं तो वही रख दी पहले। अबहीं केहू देखत है? नदिया लगे कौनो हगत ह का? जा हगई दे अपने अरई हगत ह। हम जाके मछरी उछरी मार ले अपन। ई कोने मारी कि ओ कोने? एक तो कटियो छिनारी कई फांसी जात बाटे। अरे भुलकत है बहुत जोर से, आए वाली है, लागत है 10 किलो के है। वाह, बहुत जोर भुलकत है। मार उठा, उठा, उठा। अरे राम रे, मछरी निया का ई? अरे राम रे, ई तो गजब होइ गवा। मछरी उछरी हइये ना यार, फिर डाली तो एका बताई। एक तो कटिवा छोटवार रही है, तो फंसत नाहीं रही, अब बड़वार लगाई दिहे ही, तभियो नहीं फंसत है। फिर डाली तो ऐसे न होए, काठी बड़ा के सांप फंस जाए तो फिर हमारे तो होई गए। अब कौनो देखत न हो, नहीं हमरे बुढ़ऊ से अगर बताई देहें तो आज हमार खैर ना बाटे। अरे राम रे, कटियो फंस गए। अब का बताई, निकाल। सही से नाय मराती है, कहानी कैसे फंस जाती है। आज लागत आ पेड़ ओड़ सब टूटी गए। अच्छा, अब बुढ़ऊ छोड़ी आए बाजारी। अरे, देखी तो। अरे, घर तो पहुँची गए। अम्मी देखात नहीं, सब दरवाजा वरवाजा खोल के गए हैं। कहाँ गए हैं, पता नहीं। तन्नी जाई बगलिए देख लिए कि चाची लिखिए न गए हुए। चाची, ए चाची, हमरे अम्मी आए का? ना आया है? अरे कहाँ गई इतना दूर से? पूरा घरो खुला है, बाबू गए हम बाजारो छोड़िए, अबे तक ना गए। अब इतनी दूर आई, चली नदी में तनी गोड़े हाथ धोई ली। तो लावा डाली, इतनी मोट मोट मछली फंस जाए, छूट जाती हैं। अरे राम, कि बुलबुला दिया है बहुत जोर। अब की हेंचब बहुत तेज, चाहे जौन हो जाए। अरे राम, ओए, अरे, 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 छूट गया का? अरे राम रे, अब का बताई, छूट गया। रे तेरी कहीं गुजरी गई, मछरी मारे आए ही, लेकिन छूट जाती है। फिर डाली, का पता फिर पकड़ा। चल, चल, मछरी मार। उठ जाई नहीं, जो देखा तू कहे, इस मछरी खवैया है, ये गिर गिर पड़त ही है। अरे, अरे, तोका दिखात ना है, मछरी मारत है, सीधे चलो, चलो जाता है। अरे, तू मछरी मारत है, हमें तो का, हम घरे में रहता है। ते कहाँ यहाँ घूमत है रे दोपहरिया में? हम तो अब तोका धेरे धेरे ताई चली, हम कहते नदी में गोड़ हाथ धो ली। हम आए ये मछरी मारे चुपके से, तो तू चला आया हियाँ का निका मरे बरे। का तू तो भगतिन रहू, कब मछरी खाए लागू? चुप, तोरे बाबू ना जानते न, हम चुपके से खाई थी, अपने घरे खात रहे, उहाँ से बर्दाश्त ना होए, तो यही पर चली आई मारे। जाते हम बताई दे। जाए जी ना। जाते हम जा जिन बतावे, हम तू खियाई देबे। नहीं, हम ना खाब, हम जाती बताई दे। जा बताई दे, जा। हाँ, जाती हम बताई दे। जा। हमहू कटिया उटिया लइके, फंसी है, कटिया उटिया लइके एसी पहिले पहुँच जात ही। एक तो मछरी उछरी को मिली ना, बेफालतू दिमाग खराब करे है। ऐसे पहले चली जाई तो हम जना जान न पावे। तो बाबू देखात ना आए हैं, जल्दी झोला फेंक दे उनके पहिले ही, जना जान न पावे। नाहीं ये बहिन हमका देख लेइहैं तो आज बताऊ दे। का कहत ही, डेरो लागत यार। अरे देख ली घर में है तो ना, है ना लागत, दरवाजा तो खुला बाटे। ए, ते का देखत हा? का झांकत या? उहे मऊ देखत ही। देखते तोर बाबू देखात है कि ना? अरे, उनका तो हम बाजार छोड़ के आई है। सही में? और नहीं तो का, उ तो हम झूठ बोलत रहे। चला, बहुत बढ़िया करे। अब हम जीवा बेटा के डरात रहे, रास्ते में पहुंचे, झोला वोला सब फेंक ओक दे कटिया। जानबूझ के तोहका बोले ही। चलो, बताए जी ना भैया, ये तो। अब भाई फिर अब बताए, बाजारी से आवे, अभी हम तो जब लिया आवे। बड़ा आया, बताओ जा। चलो, हम बता दे तो का है।